पापा जी, तू ऐसे नाहीं जा सकता जब से हमार बोझा ना बन्हाई। तोके कहत ही हम ना जाब, हम ना जाब। तो हमके परेशान कर बस हो। ए बुढ़वा, कैसे मारे हमरे बहिनी के तोय? ना जाबे घरे आज। चल दीदी, घरे चल। बउआ। का बाबू? कहाँ जात हो? घरे में एक बूंद पानी नहीं, जाथी पानी आनै। बउआ, धान काटे ला होई गवा बा, चला धान काटे, और अपने दुरहिया को लियाई लो, चला उहो धान काटे। बाबू, ई कथे भी नया नया शादी भवा बा, पता नहीं उ जाई काटे कि ना जाई। ऐसे बाबा जाई के अपने पतोहिया के तही कही तक है ना, हम जाथी पानी आनै। पतोहिया। का बाबू? ई कहत रहे, चला धान काटे, धान होई गवा लवै ला एकदम। बाबू, हम इतना पढ़े लिखे ये सब करे खातिर? बतावा, हम घरे कहियो खेते में कदम नाहीं रखा, यहाँ चली धान काटे। बाबू। चुप भोसड़ी वाले, कहे रे कइले शादी, कही नहीं बाबू, हम लव मैरिज शादी करब। भोसड़ी वाले, रख घुंघटा के नीचे। ये रख, साथ चलबा धान काटे, समझ में आई खेते में अकेले। उठाइए ना। हेलो, हाँ पापा जी, हैं? ले ले तोर बाबू ही। हेलो, का? हम 1 घंटा में आवत ही बाबू। कहाँ रे, अरे? अरे रुक, रुक, कहाँ रे, अरे? ए रंगा, रुका, कहाँ जात हऊ? बाबू हमार बोलाए ना, हमके जरूरी काम बा, हम जाथी घरे। तोहके कहीं नहीं जाइबा। बाबू, ए बाबू, बाबू। का हो सारे, बोल। ये कथी ना, तार पतोहिया भाग गई अपने घरे। सारे उ चाहे जहन्नुम चली जाए, हमसे नहीं मतलब बा। जब तू लव मैरिज शादी करे हा तो पछता, जब मन करे उ कर। चला आओ धान कटवावा। काटा थी, ठीक है ना? बाकी तो कोई मतलब नहीं बा। जा कुछ तो करो। बाबू, बाबू, ई कहती तार दीदी आई कि नहीं? अभी नहीं। नहीं आई, कब का आवे कह रही यार? चला चलिए धान काटे। ए बाबू। अरे हे, बन्नी। बिट्टी, आइ गऊ? बाबू, काहे बदे बोलाया? का काम रहा? अरे बिट्टी, 1 रुपया बा नाई, करी त हम करी का? ई दे ताके बोलावा, धनवा चला कटवइबू? सब पड़ोसी सरवा के सब काट चुका बा, हम नहीं से पड़ा भाई। बाबू, बाकी कहाँ बा? लियावा, आज हम सब काट देबै। अरे रुका, रुका। अरे बिट्टी, आज आई बाबू, थक गवा हऊ, आज आराम कइला, कल्ली से जाऊ धान काटइ। अच्छा चला ठीक बा बाबू, लेकिन कल कुल लेबर का छुट्टी कइ दिया, कल हम अकेले कुल काट देब। घूरत का आया? देखा था तार बहिन, का कहता, अकेले सब कल्ली रगड़ देबै, और तू बा सुकुर सुकुर करत रहबा। जा बिट्टी आराम कर, कल से आऊ। और चला तू। The next day. जल्दी जल्दी काटे जा बिट्टी, लेबर नहीं लगाए भी आज। बाबू, ससुरे रही था ना, तो काम करे के मन नहीं करत हमार। यहाँ आई था ना, जितना कमा करी था, तितना ही कम लगत है। करे जा बिट्टी, करे जा काम। कहीं देता आज मनई नहीं लगावा कि सब आई हो काट देबू। का हो भैया? अरे मेहमान, किधर चल रहा हो? अरे यार, ई कथी घरवा कोई बा है? केहू ना बा मेहमान, सब गएन खेते। खेते गएन? हाँ। चलो अच्छा ठीक बा, तनी जाई, तनी भेंट मुलाकात करे आई। ठीक बा, ठीक बा। चलो। काटे जा बिट्टी फटाक फटाक। काटत ही बाबू। हाँ। कहो। के आई गया मर्दे? लेबर आई गन का मना करे देख, आज मत आवा बिट्टी आई बस सब धान कटवाई दी, पड़ा रही। का हो? बाबूजी नमस्ते। अरे बउआ, तू आई गया का? कब आया बहू? अरे ए बउआ, तार जीजा आई बा, देखा। आओ सारे। अरे आ गया का? कब आया? अरे मोहतरमा जी, नमस्कार, ऊपर से नीचे तक। कहूँ यहाँ जमाए हो का? बहू, देखा का हाल, लियाओ अपने जीजा को बखिया उखिया दो, कटवाओ धान। जीजा, बाकी लियाई, ल, ल जीजा। चल सारे, हम चुतिया लगत ही जो नहीं के ससुरारी में धान काटब। वहाँ जब घरे का धान काटे के रहा मोहतरमा जी, तब कहतू पापा जी हम पढ़ाई लिखाई यहीं बदे करे ही हैं। और यहाँ जौन बीघा के बीघा हूँ दे तू, ई सब का हवे? जीजा, बाद में हुका, पहिले चला धनवा हउ हुक देही जा। जल्दी से चला धान काटे, नहीं तो हम तोहसे बोलबो ना करब। सबका धान कट के हमरे पापा का धान पछरा बा। दे भैया तो। अरे रनिया, गुस्सात काहे हू, धनवा हम काटत ही ना। पापा जी, हट जा, हम धान काटत ही। ला बहू, बाकी तू काट द। चल बउआ, हमने लेहनी करी जा, तार जीजा धान कटही। भले रनिया घरे के धान न कटाए, लेकिन ससुरारी के धान अगर कह दे ना, तो बीघा के बीघा 3 मिनटों में हम काट के गिराई दे। तो आए है, हम काटब। तो देखा तू बस। रनिया, का बताई, हम तोरे चक्कर न बाऊ से कह दिया कि बाऊ हम जाती बाहर कमाए, लेकिन हम आए के ससुरारी में ये लेहनी आवत है। राजा, घरे काम हो चाप के करे के चाही। अरे गुजरो, ये कमत घरहू रहा, सारा दुपहरिया खट खट धान काटा हम। हई, हई भोसड़ी वाला, बहनचोद परदेस का बहाना लेके आइ के ससुरारी में धान काटता। गुजरो सार लव मैरिज शादी करी नहीं। बउआ, बउआ। चल, चल। अरे चश्मा भोसड़ी वाले, तो कहाँ जाते? या सारे। नमस्ते समधी जी, कब आएन? तऊ समधी बिना हुके बिना पगलान रहता। हमरे बेटवा से यहाँ धान कटवावा था। और ई कहत रही हम बहुत पढ़े लिखे ज्ञानी है, आज तक कोई के खेते में कदम तक नहीं रखे। यहाँ के 3-3 बीघा एकदम रगड़ा चला जाथिन। मत, मत गुस्सा समधी। तू चुप रहा समधी। यहाँ आराम से काम सलटावा। तो कैसे भोसड़ी बड़े? मत गुस्सा समधिन जी, दिमाग से काम लो। कदी कौनो काम रहा का आई रहन? अरे वही धान कटवाए रहे मजदूर लगाई के, वही कुछ पैसा घटा रहा, तो हम कहा चली समधी से कुछ मदद मांग लेही। एन तो बहाना मार के कहीं परदेस जाथी, एन घोंघा राम यहाँ के धान काटत हैं। आई गेरन तमी का तनी के कटवाए उटवाए तो जा। बउआ, ऐसन करो, जा घरे से रस्सी ले आवा, बाएं समधी साथे जौन बोझा होता सब बन्हवाई दी जा। ना समधी? चुप भोसड़ी वाले, तोरे के यहाँ बोझा बनावे नहीं आई हम सारे। तोसे 10,000 रुपया मांगित, फिर तोर वापस करित धान कटवाई के। एहसान नहीं लेत रहे। तू का देखा था बुजुर्ग साथ? चल घरे, चल। हम नहीं जा बाबू, बाबू हम नहीं जा। ए, सुना। बाबू हम नहीं जा, बाबू हम नहीं जा। कैसे नहीं चल तू बुजुर्ग घरे? बाबू छोड़ा, नहीं जा। तू बुजुर्ग सार गुंडा है क्या? अपने बाबू धक्का देता? तो साफ साफ बताओ, एकरे संगे रहबे कि हमरे संगे? हम तोरे संगे नहीं रहब, हम अपने रनिया संगे रहब। समधिन जी, बोझा बनाई जी हमनन का, चली जही जा, दुन्नो जने चला जही, चिंता मत ले। चुप भोसड़ी बे, तो कुमिया जा सो जाई, जोन मन करू करा, अब हम जाती जाई घरे। ऐसे कैसे चल देबा घरे? जब तक बोझा ना बनाई, एक ना जाई देबा ताके, जाऊ, जाने दे, हे बा। अरे, बाबू ताके नहीं जाई तुसे। हाँ, सरो। सारी बात। चल थी चले वहाँ। चल दीदिया। पापा जी, तू ऐसे नहीं जा सकता जब से हमारा बोझा ना बनाई। तो हमके परेशान कर दिबस हो। रे बुढ़वा, कैसे मारा हमरे बहिनी के तोय? न जाबे घरे आज। चल दीदिया, घरे चल। चल रे, जो, जो, बुढ़वा।